हम संझा के फोन करबै। हियाँ कौनो बात के टेंशन नहीं भाई, सब हम झेल लेबै। जाओ, 2-4 साल रह के आई हूँ, जाओ। उठा जाई भैया आज, कि सोइबे करबो? सो। अबहीं उठे नहीं दू जने। हाँ, सोइ जाओ। आज दोनों परानी अघाई के सो लिहो तो बतायो। एक जने गा हैं कावड़ लेके और लाठी है ही भूल गए। चलब भारू है उनके और गए हैं कावड़ लेके। अरे कावड़ लेके नहीं गए हैं, आग सेके गए हैं भाई। और ये दू परानी, इनके उठे के जूने ना होए कि उठे कौनो काम धाम करें। नोखे महीने इन दू परानी के तो बियाह हुआ बाय, 12 बजे ले रात रात भर फोन देखिहैं, फिर सुबह 12 बजे उठिहैं। हाँ, अब होएगा टाइम, खटखटावेगा पल्ला। अब जाई इनके हम पल्ला खोली, नौकर लागे हैं इनके। के दरवाजवा बंद कर दिए रहा अम्मा? उठ गए महारानी, महारानी जी का हमार सादर प्रणाम। इतनी जल्दी काहे उठ गए महारानी? अबहीं तो 12 बजत हैं और सो लिए करा। और नींद वींद अच्छे से आई ना, सपना उपना अच्छा आवा ना? और महाराजा काव करता है? अबहीं लागत है नींद ना पूरी भय महारानी के। महारानी, अगर नींद ना पूरी भय होए तो जाओ और सोइ लो। सेवक तो यहाँ सेवा करे के उपस्थित है ना। आय अम्मा, ठीक है, हम थोड़ी देर और सो ली थी, खाना वाना बना ली हो। कोई देखो, अरे दुइनो परानी बाहर निकलो, अगर कौनो शर्म लिहाज होए तो, नहीं तो कौनो बातें नहीं। अब हे महाराज। ए, मगुस का तो खींची बे। हे भैया, हे भैया, रतिया में सोए के नहीं है खाने, यहाँ आके सोवे। करम फूट बाय हमार, जौन यस बेटवा और यस पतोहिया पाए गए हैं हम। दिन भर सोवा करिहैं, हम हो जाई यहाँ से। हेलो, हाँ, कब ले आई हो? और ई सुन लो, कावड़िया लइके तो गए हो, पर हम जाने ना पाई कि तू भांग, धतूरा, इन सबका छुए हो। अगर हम जान गए ना, तो टंगरी पे टंगरी धीर के चीर देब तोहें। यही तोहार एक आदत हमें खराब लागत है। तुमसे कहे रहन रातिन में बर्तन मांज लिहो ना, कर्राए गए बाय, अब छूटन नहीं ना, तू ही ना के बर्तन मांजो। टुकुर टुकुर ना देखो, आओ जल्दी। काहे नहीं बर्तनवा मांजे रहो भैया रात का? हमें नहीं, तुहैं कहत हइन। अरे हमका नहीं, तू का कहत हइन? उनके बाप की नौकरी लिखाए हन। तुहिन का कही नहीं। अरे हम कहूँ मंजबे नहीं किहन अम्मा बर्तन सर्तन, हम मेहरारू गुलाम थोड़ो बाटन। बहुत सिधुआ ना बनो, तुहिन का कहि के जात बाय। अरे हमें कैसे? आज पा गई है। कहाँ गई? हम बर्तन मांजब? दिखाई नहीं पड़े, कल कहन कि मांज दो तो नहीं। कहाँ गई? कहाँ बर्तन मांजत रहन? का करे अम्मा के सामने काहे लागे हो? लाओ हटो। जाओ तो हाथ हाथ गंदा हो जी। लाओ मांजी। जल्दी मांजो। हाँ, मांजी। ओ, आटा सानी ना, कि चलो, आटा सानी का। और रोटियो तुहिन का बनावे का है। हाँ, हम बनाई दा। फिर दाल डारी होई कुकरवा में, तीन सीटी लागे पाक जाए। और दो सीटी में चौरवा पाके। दो गिलास डारी हूँ। मेरे देश की धरती सोना उगले उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। दुपहरिया के जून होइ गए, अबहीं खाना नहीं आवा मुँह के सामने। कुछ कही तो हम बेकार हन। बन गा भैया खाना? बनत बा अम्मा, बन जाए तो लइके अउबे करिहैं। और थोड़ा अपने मेहरारू का समझाए देउ कि खाना ढंग के बनावा करे। डर दाम मा रखे रहो, तोहरेन फायदा है, नहीं तो जिंदगी भर गुलामी करो। कौन गुलामी अम्मा, हम नहीं गुलामी करी। देखते हैं। और हे महारानी, रोटिया? गर्मी बहुत होत बाय, जेका रोटी खाए के शौक हो, उ खुदे बनाए के खा लिया करे। ये देखो। तो असल बात अम्मा ना, गेहूं पिसावे गा रहन है और मोट पीस दे रहा है, तो रोटियां ठीक से बनत नहीं। अब फिर दूसरे चक्की पिसौबे तो खायूं, खा लियो, बहुत बढ़िया दाल बनाए हैं, छौंके हैं मिर्चा से, जीरा जवाइन से। हाँ भैया, खाएबे तो भैया। केतना नून भरा बा ईमन? नून? कहाँ गई रे? यहाँ बहरे, बहरे निकलता हूँ। नून भर देहे हैं इन्हें। कहाँ गए हो? नून भर देहे हैं मन। जौन नून अबकी लावा है ना, मेन बात चटक पकड़त है। ओका हिसाब किताब से डारा करो, एक चम्मच कमे डारा करो। थोड़ा ज्यादा होइ गा बा अम्मा, भुनभुनात रही। जाओ, जाओ, पहुनो बैठो, जाओ। अब समझाइ देहेन अम्मा, अब गलती ना होए। मेन बात ई नवा नून लायन है, ये थोड़ा चटक पकड़त है, ये गलती नहीं ना। हाँ भैया, हाँ, और अगर गलती अब करीन, तो हम जनते हो, एक दाईं समझाई थे, मार दे थप्पड़ हम। खाओ, खाओ। अच्छा, अच्छा, और ये भात बना बाय, देखो, पूरा कच्चे बाय। अरे, एक गिलास पनिया और डाल दे तो उनके हाथ के आ जाए का? भात कच्चे बाय? कहाँ गई से? भात कच्चा बनाए हो, यहाँ होता? कहाँ गए हो? हम कहेन कि एक गिलास पानी ज्यादा डाल दिया करो, दांत वांत है नहीं अम्मा के, यही लिए वो बुलावट पड़त है। काल से डाल दिया क्यों? दरअसल अम्मा ना, ई भतवा आए पुरान और पानी ज्यादा मांगत है। गलती कबो कबो हमहू से गलती होइ जात है मेहररुअन से, पानी डारे रहिने, लेकिन उ सुखाइ गा, क्योंकि आजकल के मेहररुअन का भर भर भात ज्यादा पसंद आवत है। खाब गाल से चुरे मिले एकदम। अच्छा, चलो, उपासे सही पतोह के जूठे बना। का भवा, का भवा? किलकरी पड़ गए। ले पानी पियो फिर, पियो पानी। अरे पानी पियो, किंकरी पड़ गए। ले लियो पियो अम्मा। नाही भैया, तुहिन पियो, तोहरे किंकरी पड़ी बाय, हम तो खाए लेब कौनो खान। ठीक से धुले, वरना कुछ लाग रहे तो तोहार अम्मा हमें इनका कहिहैं। नहीं, नहीं, ठीक से धुली था। अच्छा, एक बात कही, तू नैहरवा काहे नहीं जाती? ये सब संभारे हन, चूल्हा चौका, बर्तन चौका सब। जाओ, चली जाओ, दो चार दिन के ताईं तोहरो जीवान होइ जाए। काव चली जाई, जैसे अब्बे नाम ले ली नैहरे जाए के, तोहार महतारी ऐसे आग बबूला होइ जइहैं। उनके टेंशन तू ना लियो, उनके लिए एक आइडिया बा हमरे दिमाग में। कौन आइडिया? हम जैसे जैसे कहा थे ना, वैसे करे जाओ बस। पता नहीं, तू करो बस, बाकी हम सब संभाल लियो। ठीक। राम, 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 राम। यही देखो, यही संस्कार सिखाए हैं इनके महतारी बाप इनका। ये तो भैया खेते बारी जावा जात है, कौनो संस्कार वंस्कार है नहीं इनका। का कहूँ, का कहियो। देखी दिया कितना संस्कार है, खेते गए और लोटा हमरे ऊपर फेंक दियो, यहाँ जॉब करी दिया और लोटा हमरे ऊपर फेंक दियो। तू आपन संस्कार अपने पास रखो बुढ़ंचो, नटकुल्लो कहूँ के। और खेते नहीं गए रहे, फूले में पानी डाले गई रहे। यही देखो, यतरी लंबी इनके जबान हुई गई, हमसे जबान लड़ावत ही। और तुहू जबान संभाल के बोला करो, कुछ ना पता रहा करे तो ना बोला करो, अच्छा? तू ज्यादा ना बोलो, कहते गड़बड़ अपन लाठी यहीं छोड़ के गा है। तो काव करी, छोड़ के गए हैं तो? एक लाठी भरे का है नहीं तू, एक लाठी मार टूटा चाहिए तुम्हार हड्डी। हट जा तू हमरे नजर के सामने से, बढ़ दे, एक थप्पड़ मारा, नजर नहीं होई ना तू। तू बाद में मारू, पहले हम ही मरबे तुमका। अरे, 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 अम्मा के मारबू तू? खबरदार, भाग जाओ यहाँ से। अम्मा, हाँ, बैठो अम्मा। डोल जाए, हमार हाथ उठ जाए भाई। हाँ, तो तू अपने माई का समझा लो, हमरे मुँहे ना लागा करें। बहुत नीक तोहार मुँह हुआ है, तो तोरे मुँहे लगी है। वही देखो, चटानी तो नहीं अम्मा। भैया, बहुत मारिस, गाले पे मारिस, पीठे पे मारिस। चलो, कौनो बात नहीं, तू तो 10 दाँव का कूटे बाटी हूँ, कहूँ बेलना से, कहूँ दबका से मारे खोप बाटी हूँ का। आज तुहिन खाए लिहू, कौनो बेइज्जत थोरो भा। और सुन लियो तू, डोल जा हमरे घर से, दिखाए ना पड़े, नहीं हाथ गोड़ तू तार बैठा दिया अब। वही देखो, मरी मरी करे बैलवाई बैठे खाए तुरंग, मार दीन हमरे अम्मा। कहाँ गई से? निकल तो पहले। का भाई? कपड़ा पैक कर लियो, उछिन हो जाओ हमारे घर से, दिखाए ना पड़े, जान लियो। हाँ, हाँ, तो अपने महतारी वाली करबो। अरे नहीं भैया, इतना तो चलते रहा थे साथ में। का चला था अम्मा? तुम्हें मरिए है? अपने भैया को बुला ले, निकल जाओ। और ये हमें 10 बार मारी तो वो नहीं देखो, और हम मारे नहीं, खाली सुहराए हैं, अच्छा? कहूँ लाग नहीं ना इनके। हाँ भैया, सुनी बे भाई। तू ना बीच में पड़ी अम्मा, बोलियो ना, ये मारिस कस के। तो अपने भैया को बुला लियो, निकल जाओ मेरे घर से। हाँ, बुलाए लेबे, और चली जाओ। हाँ, जाओ। अरे भैया। हम कमाओ, खवाओ, तो बनाओ, खवाओ, सब कुछ करब। तो हम मालिश करब, सब कुछ। खड़ी ना रहो, ये निकल आओ कपड़ा पैक के। हाँ, जाए के, हमरा शौक नहीं है खड़ी रहे के। अरे भैया, रहे तो, तोरे बबुआ नहीं बाटे। तू ना बीच में पड़ो अम्मा, ये जात है ना, अब जाए दो, कबहुँ इनका लाउब ना, बस तुम्हें हाथ कस के उठाए दी नहीं। देखा था वो, मार दे, चलो नूरा उरा मेंट ले आई अम्मा दुकान से। अरे हमार बेटवा। यह घर आटा है छोटकी बच्ची के। अच्छा, यही घर आए? हाँ। अभी शांत रहो, तोरे भाभी के समझाए दी। हेलो, फोनवा कहाँ रखे रहत हूँ? सुनो बताई, छोटकी बच्ची का ना आवा हन। हाँ, और घी के डब्बा जो है ना, ओकर डेहरी के पीछे लुकवाए दियो। और अचारदानी जौन बा, पिछले वाली कोठरी में रखियो, एकदम कोने मा। और हाँ, और दाली के बोरिया जौन बाटे ना, वो तख्ते नीचे लुकवा दियो। और सिरका मा कह दूँ, बिटुइया मर गए बा, खाए लायक नहीं ना बच्ची। और सुनो एक बात और सुनो, कह दूँ बहिनी, अब की कुछ भवा ना खेती बाड़ी मा, सब बहि बिलाए गवा। तब की तो कुछ होएगा, अब की कुछ नहीं भवा। हाँ, हाँ, ठीक रखो। जब होशियारी चालाकी सीखे के चाहिए। आओ। हाय दे रे। अरे अम्मा, पाए लागी। पाए लागी अम्मा। बैठ भैया, बैठ। तबीयत खराब है का? हाँ भैया, तोहार बहने खराब करे हैं। अच्छा, आओ बच्ची, आओ, आओ। अरे, जात है का सब बहरी? अरे, निकरी था नहीं, यहाँ से आधा एक घंटा में पहुँच जाबे। अब भुलायो ना जौन हम कहे हन। अभी जात है हो? हाँ, जा रहे हैं। जय राम। जय राम। जय राम। जय राम। चली था ना। बड़ी जल्दी, खाना वाना नहीं खायो? नहीं, खाना ना खाबा, दरअसल थोड़ा अम्मा में हो गए बलम नींद के। अरे, हर घर के वो राज काज लाग रहा। तो के दिल पे ना ले हैं। नहीं। नहीं, नहीं, अरे भौजाई उजाई ताना मारत हिन ना, आजकल के भौजाई फूंके लायक हुआ थिन। ए, चली था। हाँ, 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 आयो, चलो। फिर घूम जाओ कहीं हो। अउबे, अउबे, अउबे। हाँ, तो मुर्गा उर्गा बने कहीं हो फिर। हाँ, हाँ, ठीक, ठीक। अरे हम कहन खाना पीना खाए जाओ टाइम टाइम से, नहीं दुबरा जाबू। हाँ, फोन फटा के हाल चाल दे जाए भाई, और दवाई पानी टाइम से ले लिया की। हाँ, हम संझा के फोन करबे, या कौनो बात के टेंशन नहीं भाई, सब हम झेल लेबे। जाओ, 2-4 साल रह के आए हो, जाओ।